हमरे सब तोहरे मन का खाना बनाए है। हाँ भैया, हमरे सब पूजा किहन है, यमराज भगवान से मनौती मांगेन है, हमरे भैया लोग के खूब लंबी उमर करो और हमार तीनों भैया हमेशा खुश रहें। हे बहिनी, तोहरेन तीनों जने के दुआ आशीर्वाद से आज हमरे सब सुखी संपन्न हई। हाँ बड़की दीदी, साल में दुइ त्योहार तोहरे सब जनी मनाई के रक्षाबंधन, भैया दूज, जौन आशीर्वाद दिए थियो, वह आशीर्वाद से हमरे सब बहुत सुखी संपन्न हई। यह जान जाओ दीदी, कौनो दुख तकलीफ हमरे सबके ऊपर आवे नाहीं पावत। हाँ भैया, तोहरे सब सुखी रहो, कमाओ खाओ, आगे बढ़ो, बाल बच्चे सही रहे, घर दुआर बाढ़े पौड़े भैया, एसे बढ़ि के हमरे सबका और का चाही। अई हाँ भैया, नैहरवा बना रहत है तो ससुररिया मान जान हुअत है, नहीं ससुररिया वाले बहुत ताना मारत हैं। नाही बहिनी, तोहरे सबके दुआ आशीर्वाद हमरे सबके साथे रहत है हमेशा। हमहू यह भगवान से कहित है, जहाँ हमरे तीनों बहिन रहें, तहाँ सुखी रहें, कमाए खाए, बाढ़े पौड़े। बहिनी केउ कुछ कहे अगर ससुरारी मा, तुरंते फट से फोन कई के बतायो हमसे, मारब एक एक जनक लाठी उठाए उठाए ससुरन के कि भूसी छोड़ाए लियब। नाही भैया, केउ कुछ नहीं कहत हम्मे, सब बहुत मानत मोहात है। बताओ बहिनी, बुढ़िया तो नहीं कहियो ताना वाना मारिस है? नाही भैया, बूढ़ा तो एकदम सझाई गई, एकदम गाय मेर होई गई, गाय। हाँ भैया, जैसे गइयन कहिया बांध दियो जहाँ खड़ी रहत ही, वैसे हमरे बूढ़ा होई गई। जहाँ कह दियो खड़ी रहो, तहाँ खड़ी रहत ही, जहाँ कह दियो बैठो, तहाँ बैठी रहत ही, एकदम गाय होई गई, गाय। हाँ भैया, अब कुछ नहीं बोलती, और गरियबो नहीं करती, कुछ कहबो नहीं करती अब। ए ललका जिज्जी, बढ़िया किही बड़की जिज्जी कि कुछ बूढ़ा के बारे में भैया से बताई नहीं, नहीं तो बे भैया बूढ़ा के भद्दारा उतार लेते, भद्दारा। हाँ दखिनाही, यही मारा तो हमहू झूठ बोल दिहन। हाँ भैया, हमरे सब बहुत खुश रहित है, कौनो दिक्कत नहीं है, तोरे सब खाओ अब। हाँ बहिनी, दिक्कत वाला कौनो बात होए तो तुरंत बतायो हमसे। हाँ भैया, तुरंते बताइब हम। खाओ भैया, खाओ, नहीं खिरिया सेराय जाए। पनीर के सब्जी बनाई ही, पनीर के, तोहरे सबके मन पसंद भैया, खाए के देखो नीक बाय। हे सुनत है हो, अबकी साल तो नाई भूखी रहन, लेकिन अबकी आए तो हमहू भूखी रहब अपने भैया भौजी खरती, जौने हमरो भैया भौजी सुखी रहें। यह देखो, यनहू भूखी रही है। यह देखो, यन्हे, यहू भूखी रही है। अरे कौआ नाई बोला रहा, तब्बे उठ के एक थरिया खाए लिए थी, चाय पी लिए थी, और तू भूखी रह पइबू? अरे भूखी रहे खातिर तपस्या करे के पड़त है, तपस्या। वह निरा जल पूरा दिन भूखी रहो, खाना पीना नहीं खाए के रहत, और तोहरे बस के भूखी प्यासी रहब नहीं है। काहे ना भूखी रह पाइब, काहे ना भूखी रह पाइब? जब तोहार दीदी भूखी रह जात ही, जौन कुंटल भर खात ही, तो हम नहीं भूखी रह पाइब? हे मलकिन, जौन कहे को तौन हमें कहो। अगर हमरे बहिन लोग का कुछ कही होए, तो राखी लगा के तोहार जबान खींच लियब। कैसे तू कहो हमरे बहिन का खवैया है? तोहार इतना हिम्मत होइगा कि हमरे बहिन का जौने पाओ तौने कहो। भौजी, कैसे तू कहो कि तोहार बहिन ज्यादा खात है? यह खनवा बनाए खवावत हूँ, यही चाहे जौन तू कहो, तुहें भारी लागत है। यह भैया के ब्याह होइ जाए, बस तू यहू छुट्टी पाई जाबू। अरे देवर जी, हम तो मजाक करत रहन, तोरे सब तो सीरियस ले लिहो ई बात। उठाई के पटकी देब, मरिन जाबू तू। आज के बाद जो इस मजाक करबू। अरे रहै दियो भैया, रहै दियो, भौजी मजाक करत रही, बस तो कहियो कुछ कहबे नहीं करती। दीदी, तोहरे सबका कुछ कहन कहियो हम? नाही नाही भौजी, कहियो कुछ नहीं कहियो तू, कहियो एक कटुक जवाब नहीं दियो। नाही नाही भैया, भौजी हमरे सबका कब्बो कुछ नहीं कहती, बहुत प्यार से पेश आवत ही। भौजी का ना डांटो भैया। भतार काटो नहीं के, जब्बे होत है तब्बे हमरे सबका ताना मारत ही है। उ तो हमरे सब इतना मानित जानित है न कि अपने भैया से कहित नाई, नाई तो अपने भैया से कह दी तो रोजे अकाड़ी जाए भतार काटो। ऐ जरे जाए बहिनी, ई भतार काटी अपना त खाए खाए मोट के हाथी भैंसिया भइन बाटे, और हमें ताना मारत है कि अखैया भर खात ही, थरिया थरिया भर अपना खात है। यही मारा कहियो नैहरे आइत नाई हम, एक दुई कौरी हमें भतार काटी खवाए दियत है, एकर छाती फाटी जात है भतार काटे के। चल माफी मांग हमरे बहिनी से। माफ कइ दियो दीदी, हम जान के तुहें कुछ कहन नाई है, उ तो गलती से हमरे मुँहा से निकल गए। कौनो बात नाई भौजी, हमरे सब मन पर नाई लायन। हाँ हाँ भौजी, बड़की जीजी सही कहत ही। देखियो हमार बहिन कितना सही स्वभाव के सब जनी है। हमार तो भगवान से यह प्रार्थना है कि दुनिया में जितना भर भैया है, सबके बहिन ऐसे मिले, जीव जान से मोहाए वाली, जे जहाँ रहे तहाँ ते सब सही सलामत रहे। तो हाँ भैया बहिनी लोग, आज हम भूखी हैं, भाई दूज के त्योहार हुए, तो यमराज भगवान के पूजा किहन है और नीरा जल भूखी है। तो यमराज भगवान से यह आशीर्वाद मांगेन है कि जितना भर भैया बाबू लोग हमरे हैं, सब जहाँ हैं तहाँ सब सुखी रहें, कमाए खाएं, आगे बढ़ें। अब भैया बहनी लोग, अगर हमार वीडियो आप सबका पसंद आवे तो एका लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। वीडियो का लाइक कर दो, चैनल का सब्सक्राइब कर दो, लाइक करे का जरूर ना भूला जाए भैया बहनी लोग।